काहे रिसियान अहा, हैं? खवाए देहेन, नहुवाए देहेन, तेल लगाए देहेन, अब छाहे चला बाँधि दी तुहका, आराम से बैठा। दूध पानी तुहें दिए के नाहीं ना, 6 महीना लागत हू, साल भे बिसकी रहत हू, हैं? अरे, जब हम तोहार जतनी सेवा करित हतने तुहू हमार करा करा, हैं? अरे ए मालिक, अगर बतलाए होइ गा हुआ गाय भैंसी से, तो चला चारि कवर खाइ ला। तनिका वजन बचा नाहीं है। कहाँ बियाहे में 1 कुंटल का रहे, अब कहाँ अब 50 किलो नाहीं बचत है। हम्मे त लागत है कौनो दिन तू हमहू से पातर होइ जाबा। का कहिहैं सब कि अपुए खात है पियत है, का मर्दवा के एको रोटी नाहीं दियत है। मर्दवा सींकियस है अपना भैंसियस है। अरे मलकिन, यस बात ही नाहीं ना, चउआ चांगड़ अही, अब इनका बाँधे अही खूँटा से, तो इनका ख्याल के राखे? खवाएन, नहुवाएन, तेल लगाएन, मूड़े पे इनके तेल ठोंकेन, गर्मी के महीना आइ गा है, ना ध्यान देब बीमार होइ जइहैं। अब तो जानवरों का डॉक्टर अच्छी खासी फीस वसूले लाग हैं, तुहें पता है ना अच्छे से। चल तई खाए लेबे, काव बनाए हैं? बात तो तोहार ठीक ही है, लेकिन एक बात हमरो है कि टाइम से खाए पी लेवा करा। सबेरे से उठ के बाझी थी, 4:30 बजे उठेन है, अपना तो 6 बजे उठत जात है। 4:30 बजे से अब 11 बजे जात है। अब हरास गा जीव, अब जीव कहत है खाए पी के घंटा पहर आराम कइ ली, फिर बाझब उठ के, समझा कि ना? अब बूढ़ो के मुड़ गोड़ करे खाए, वहू में टाइम लागत है। खाए पी के उनका सेवा करब, तब तहूँ कहूँ आराम करब, फिर 3-4 बजे से बाझे के रहत है। समझा करा बात का। अच्छा चला, चला रिसिया ना, तोहरे बात ऊपर कइ देई थी। हाथ नीक के सबुनिया आया, गोरू बछरू सुहरावत रहत है, ऐसे पानी से धोइ लेत है। आ जानते ना, गोरू बछरू धूरी माटी में रहत है, आ ठीक ना रहत, अब तेलो लगाया है, हमरे घिना लागत है। आए मलकिन, हम कहाँ तोहरे साथे खात हई, हम तो अपने थरिया में खाबे। अच्छा, तो तू बीमार होबे तो हमार कछु न जाए, हैं? जल्दी से हाथ धोए के आवा, हम खाब लगावत हई। अरे बिट्टी वहाँ, अच्छा रुका बिट्टी, तोहरो खाना लेके आई थे। कहाँ गए रहू? बहुत देर से हेरत रहन है। अम्मो कहत रही खाए के टाइम पर कि बच्ची का खवाए देवा करा पहले। अरे भौजी, गए रहे अपने सहेली के यहाँ, वह प्रोजेक्ट मिला है ना गर्मी के छुट्टी वाला, काम करे के रहा। सवेरे सवेरे गए तो कि चली आई घाम होए से पहले। अम्मा से कहत रहे खाए पी के जावा करी, दुपहरिया भर हुआँ रही, तो अम्मा लड़त नहीं कहीं नाही, दुपहरिया में कोई घरे हम ना पठाए सकित। तो हम उन्हों तय के ही कि 7 बजे से बैठ के 10 बजे तक कई लेवा करबे। तो चाह पानी तो पी के गए रहू, अब खाब खाए ला, नहाए वहाए तो वहाँ ना। हाँ, हाँ भौजी, चाह पानी के रहेन, और वनहु खिया मैगी बनाए के आ रही, खाए रहेन है। ए जी, ले तू खाना खा, जाई बिट्टी के ले आई। बिट्टी के ले आवा पहिले, तबे खाब शुरू करबे। अब बिटिया होई के वे ना खाए, हम खाई? हाँ, हाँ, हम ले आवत हई। देखा, तोहार भौजी के आदत, अतना भर के लाए के परस देहे यहाँ, खाए ना पउबे। हाँ, लेकिन नाई खा, नाई खा करती रहत ही। ए बिट्टी, एक काम कर, तहूँ आओ यही में खाए ले, हम इतना ना खाए पउबे, परेशान हो जाबे ऐसे ज्यादा खाब तो। लावा बीचे में धरा, हाँ, आवाज मार दी भौजी का कि हमार खाब न ले। ए भौजी, और ना परसियो, ना खाबे हम। हाँ, ले, यही में से तुहू खाए ले, हमहू खाए ले। ये इतना हचक के परसा थी, कहा थी बियाहे मोट रहे, अब पातर हुआन जात हा। यही बिना हम्मे चाहत ही हम दुई गुना खाई, लेकिन हमरे बस के ना है हम दुई गुना खाई। वह बात ये हमहू कहा थी कि तू कमजोर होन जाती है। काहे के ना खाबो बच्ची, का होएगा? अरे कुछ भा ना बा, बात ई है कि बच्ची इही मा खाए ले हमरे साथे, अतना ज्यादा भर के परस देहे आ, के एका खाए पाए? दुई मनई के हिस्सा, तीन मनई के एक्के में परस दियत हूँ। अरे जेकर जतनी भूख रहे ओतने तो खाए। वहू कमजोर होत जात यहाँ, बन जात हैं। एक्को जने ई नाई ना कि ढंग के खाए पिए। हाँ, बनावे के वही बस बने बने बहाई गाई गोरू का डारी। बहुत दिमाग खराब केहे हैं। बियाहे में तो मोट के रहे, अब आधा होई गए। और ये चिमिरखियान जाती हैं, पढ़ाई के पीछे जूझी जाती हैं। खाए पिए जा, ना बियाह गवन होए, हुआँ जाबू, केकरे ताकत से काम करबू? अच्छा भौजी, बियाह गवन जब होत है तो मोट होब ज्यादा जरूरी होत है? अब मोटेन मनई के ताकत होत, पतरे के ना। और का, पातर छीतर कोई नाई पसंद करत है, बिल्कुल पातर जे रहत है। अरे लड़कन के भूल मा ना आवा, लड़के तुका पतली कमर पातर हेर के लइके जइहें, एक दिन दुई दिन मूड़े चढ़ा रहे, ओकरे बाद कहिहें घर के काम न करबू तो अगर मम्मी लड़त यहाँ तो लड़े, हम का रोक लेबे? तमाम तरह के बातचीत करत है लड़के, लड़कन के बाते पर ना जा, समझू? अरे वाह भौजी, तुहें तो बहुत ज्यादा अनुभव होइ गया है। हैं? भैया तुका पातर कह के लाए रहे हैं? भैया के बात ना पूछा, भैया शुरुए से हमें एक सबके ना ध्यान देहे और ना हम भैया के भरोसे आएन हैं। हम आएन अपन कुल टहल बूत थाम लेहेन। भैया का एक सबके मतलबे नाई परा कि कबो केहू शिकायत केव, तहार मेहरारू टहली नाई करते या तहार मेहरारू ज्यादा करत है। उनका ऐसे सबसे मतलब नाई ना। वह फ्री मूड होइके हमेशा नौकरी केहे हैं और करत हैं। घर के टेंशन हम उनका कभो नाई देहेन। हाँ बिट्टी, ई बात तो तोरे भौजी मा शुरुआते से रही ही कि हमें कहूँ परेशान नाई किही। हम कभो घर का टेंशन लइके दफ्तर का नाई गएन, तबे आज कमाई के घर दुआर बनाई लेहन, सब कई लेहन। नाई कुछ मेहररुए होत ही घर मा अतनी टेंशन कई देत ही, मर्द के दिमाग नाई लागत ऑफिस मा, बस चिड़चिड़ान रहत हैं, घर के बारे में सोचत रहत हैं। लेकिन हम ऐसा कुछ ना महसूस केहेन जब से ये आई। अब पहिले अम्मा रहा तो अम्मा तो सुख से पठौतिन रही, जनते हैं। का बहस चलत यहै? भाई बहिन जुटा हाँ खाए, और तू का भा? तू का कुछ कहे है का ये? अरे ना अम्मा, हमका का के कहे, ये सब है, कुछ ना कहे। यहाँ लड़त रहे दोनों जने का, उनका खाना लाई के देहे, तो वो कहत है, "हमें चार मनई खाब लाई परस के दे देहे हैं।" बच्ची का कहे खाए ला, तो बच्ची खाना ले गए, तब तक कहती है, "नहीं, हम ये भैया वाले में खाए लेबे, ढेर के बाटे।" भला दोनों जने फूले सूंघत है, वह बियाहे का आधा होएगा है, अरे पढ़ाई के पीछे पागल होन जाती हैं। तो वह डांटत रहे है कि काहे का यस करत जात है, खाते पीते काहे ना। अच्छा, तो इनका सबके ई मस्ती चढ़ी है। अरे हमार छोटकी पतोह तनी काबिल है, तनी गुनागर आई है, तब आज दोनों भाई बहिन सुख से बैठ के खात हा। नाई होते ना बड़ी जनी की तरह चंठ, तो एक थरिया में खाए का एक जगह बैठे न पहुँचे। लेकिन हम अपने पतोह जितना गुण गाई उतना कम है, जवन तू सब बने जात हा दोनों जने। अरे अम्मा, धीरे धीरे बोला, ना बड़की भौजी सुन लिही ना, तो दिक्कत कई देइहैं। मूड़े के बार बिन के तोहार धई देइहैं, जौन चार ठो सफेद बार लइके टहरत है। वह का मूड़े के बार बिन के धई देइहैं? अबहीं सोइन के ना उठी हैं अम्मा, तू बजरिया गए रहू, आई गऊ का? अब भतार काटक बिटिया सौती नहीं है, 11 बजे जात है, अबहीं उनका आँख ही नाई खुली। का समझे हैं ये घर का सराय वराय समझे हैं? जगावे नाई गऊ तू एको बार? अरे अम्मा, नाई जागी तो का कइले? गए रहे कमरवा में झाँके, खर्र खर्र सोआवत रही, हम कहे अब्बे कहबे तो लड़ब शुरू कइ देइहैं, हमार नींद नाई पूरी भई भाई, यह लिए जौन है हम नाई जगाए। रुका, अब्बे हम देखी थे इनके। राम का कोप देखा, भतार काटो के बिटिया नहीं के सोए रही है 11 बजे तक। यह सुख है, मर्द का परदेस पठाई दिही, अपना जब मर्जी तब उठाती। जय दिन हमार बेटवा हियाँ रहे, कलह मचाए के धई देती कि सबेरे उठे पड़त है। एक पतोह हमरे न हो तो मुँहे जूठ न लागत हमरे। ये सब हमार उद्धार करिहैं। उठ जा मोटका भैंसिया नहीं के, नाहीं तो हाथी नंदन तुका बताउब अब्बे। अरे उठतिया हथिया नंदन, कि लाई एक बाल्टी पानी फेंक दी ऊपरा। का बा बूढ़ा टूढ़ा, तोका कुछ जनात ना? सोवत ही, औंघाई लागी है हमरे, हैं? जे हमार नींद पूर होए त हम खुदे उठ के चली अउबे। तोहार दिमाग ज्यादा खराब हो चुका है का? का चाहत हा? तनी के आँख लाग, ऐसे आ गई चार, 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 चार। अबहीं हम सोए हैं 4 बजे, 4 बजे तक तो हम जागत ही रहे। सोवे क कौनो टाइम होत है? काव करत रहू 4 बजे तक? लड़िया ढकेलत रहू? काव करत रहू? 4 बजे काहे सोई हो तू? खाना तो 10 बजे खाए के पहुड़ी रही हो। 4 बजे तक मोबाइल देखत रहन, रील देखत रहन। 12 बजे तक तोहार पूत बतलावे हैं फोने पर। ओकरे बाद जब तक हम वीडियो नाहीं देख ले जीव भर के, तब तक हमरे नींद नाहीं आवत। वीडियो देखत, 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 देखत भारत पाकिस्तान के युद्ध के और एके सब के, तब जाए के कहूँ नींद परी हमें 4 बजे। अब 4 बजे सोई है तो कम से कम 10-12 घंटा सोबे ना, तब उठब। हाँ, अपन तबीयत खराब करबे हम तोहरे कहे। हुंडी ढकेला कहा इनके घरे। करत या तो छोटकी पतोह जा खा। जूठ न लागे मुँहे हेन तेन, हम बनाएन खवाएन थोड़ी ना। ऐसे ना तबीयत खराब रहे लाग। तोरे घर में रात दिन, रात दिन टहल के हैं, तब तबीयत खराब होइ गई। हमें न जगावे आवा करा, हम तुम्हें साफ साफ बताई देत है। हम अपन जब जीव कहे उठब ना, जीव कहे ना उठब। हम ओकर ठेकेदारी ना ही कि तोहरे नींद आवत है या ना आवत। 10 बजे पहुड़ी रहू, सबेरे 5 बजे उठ जा। हमरे घर में ई नेम चले, हमरे घर में ई नेम ना चले कि वीडियो देखेन पूरी रात, पूरी रात पिक्चर देखेन। आखिर औरो सबके जीवा तोहरे जीवा अटे। के अकेले पूरा कई डारे, पूरे घर का टहले। हैं? खाए ताए तो उठ जाबू, करे ताए ना उठती। जब तोहरे बस का नाहीं है तो अपन बाँट लिया, अलगे रहा। मन कहे उठू, मन कहे पूरा दिन सोई, पूरी रात सोई, कोई के ऊपर बोझ ना बन के रहा। वीडियो देखत रहेन, मोबाइल देखत रहेन, रील देखत रहेन। तोहार बेटवा बात, अरे हमार बेटवा संझो तक तो ना खा पानी बनौतू ना, ना परसवावा खवावा, तो चुप्पे तू बतलाए लेवा कर 7 से 10 बजे भरे में। कौनो जरूरी है खाए के पहुड़ा तब फिर से कुचुर कुचुर करा? 6 बजे संझा से फोन चले लागत, न जानी केतना महतारी के फोन आवत, न जानी केतना भतारे के फोन आवत है। आ फिर रात का खाए लइहें, तब फिर सुबहते बतलइहें। का बतलात हू? अच्छा, तो हमें यह बतावे परे हमरे मर्दे से का बतलात रहेन, हैं? अब यह तोहार शासन में चले। अरे जा, चली जा, हमें न जगावे आवा। हमरे गुस्सा लाग गए ना, हम जद्द बद्द कुछ कह दे, मेरे मुँह से कुछ सुन ले अबू, हमें बिल्कुल पसंद नाहीं ना। अब्बे तोहरे भतार का हम फोन कराइत है कि या तोहरे महतारी का जद्द बद्द कहा जात ही जगाए पा। जे जा चली जा अपने घर का, समझू? हमरे घर में अतना ना चले। हम अपने सास के सदा इज्जत किहन और आपन इज्जत करवावत चाहित है। हम आपन बेइज्जती ना कराए सकित, समझू? चुपचाप जा अपन काम करा, उठ जा नहीं तो ठीक ना होए। ना उठब, ना उठब, ना उठब। उठे वाली रहन तोहरे जगाए तो और ना उठब। जा जौन करे खुद। अरे या मोरी माई, ये ढिठाई देखा भगवान, बूढ़ा ऐसे देख के रहि गई और सोई गई मटका भैंसिया फिर से। हाँ, बूढ़ा कौनो कदरिन नाय ना, यह देखा। नंगिन कहूँ के नंगी खानदान का, एक महतारी नंगिन, एक बाप नंगा, यह नंगिन। न जानी कहाँ से आइगा। नंगा खुदा से बड़ा लाज लिहाज होए तब ना, कैसे पहुड़ के सोई गई। एक हमार सबके जमाना रहा, सास नंद के आगे हम सब पीढ़ा पे ना बैठत रहे, बेड पर पहुड़े के तो बात छोड़ दे, लेकिन यह जमाना में आग लाग कुल बदल गा। बूढ़ा हाथ मल के रहि गई। बड़की जीजी के देही का सुख है, तब्बे दुइरादा रुआ चढ़त है। आ हम पूरा घर के बोझा लादे ही, अब बड़की जिज्जी त जलनियो ला दे, तब्बे हम मरी जात ही। चला दखिनहा, चुप्पे लुकाई के सुनि लिहु कुल, लेकिन अब तुहू सुधर जा, नाहीं त ठीक न होए। हमहू जात ही सोवे। आओ, देखी थे घर का टहाली क्या करत है अब। अरे माई, तनिक चाह बनवउते दुई घूंट, शाम के 6 बजे जात है, केहू जनी नाहीं निकर के आई। बहुत तेज चवास लागी है, मन कहता है दुई घूंट चाह मिलत तब पीत। उहे तो हमहू सोचत है बेटवा, केहू नाहीं निकरी। अंजलि, ए अंजलि बिटिया। का है अम्मा, का है भैया? अरे अपने भौजी हरे कहा तू, एक कप चाह बनाए के लाई के दे देती। तू तो ट्यूशन का तैयार होत होबू, तोरे टाइम न होए। हाँ अम्मा, हम जाते ही ट्यूशन, हुआँ टेस्ट है हमार ना, आज हमें टेस्ट दिए का है। बहुत इतना दिन से तैयारी की, देखा कै नंबर आवत है। दुइ तीन लड़कियन से हमार कंपटीशन कराए हैं सर जी। दोनों भौजी आपन आपन भीतर के है बंद पहुड़ी हैं। छोटकी भौजी के लगे हम गए रहे, हम कहे कि भौजी हो, ते जाना है 3 घंटा का टेस्ट है, तनी के मैगी बनाए के दे दे तू। तो बहुत तेज रिसियानी कही कि का बड़ी जानी से कुछ भी ना कहा जाए न चाहतू तोरे सबे, कुल हम ही करी, सबेरे से करत ही, देखत ही वे पूरा दिन होइगा, आज उठी ना, उठी रही, नहाए के खाए के फिर पहुड़ी रही, सारी टहली हम ही करी, अब हमहू ना करबे, हमहू अब ना करबे। सबेरे खाब दियत रहे तो भाई के माँ फूल सूंघ के रह गए, नाय खाऊ, तो नाय बनाई। हम कहे चाह पानी के, तो चाह पानी के कहीं हम आज से ना करबे। अब वही करिहे जितना उतने हमहू करब, नहीं तो ना करब। ठीक है बच्ची, तू जा, हम देखित है। देखत हा भैया, तोहार मेहरारू करत धरत रही, आज वहू के परसन ताप चढ़ गया। जब बड़ी जनी का बोलत रहन त तू हम्मे लड़त रहे ना कि काहे के भौजी कहा तू रहे दा, एक जनी त करती नहीं है। हमें यह डर रहा कि जब एक जनी पहुड़ी रही है तो एक जनी ना करी है, वहू बैठ जाइए। आज हुआ वह बात, यह बड़कई के देखा दाखी या बिगड़ गए। मालकिन, हे मालकिन, मालकिनिया। का बा नरियात रहत है जब देखा तब? मालकिन, मालकिन, मालकिन। मतलब 6 बजि गा, चाह पानी ना चाही? एक बार वह सबेरवे खवाए दे रहू, तब ई चिंता रही ही कि अब बियाहे का आधा ना रह गया, दुबराइ गया। अब सारी चिंता खतम होइ गए। चहिया पनिया काहे ना लायक बनाए के दे? अम्मा इंतजार करती हैं, हम इंतजार करते ही। फूका परे जाए, इनका बोलावत रहे, हम जानी हम्मे बोलावत हैं, बिना मतलब आइ गए दौरी। बोलावा जा अम्मा बोलावा, चाहे तू बोलावा, हमहू ना कइ के देबे। एक टाइम के हेरन, एक टाइम करे, हम्मे अकेल का कुल हिस्सा नाई मिले का। एक ठो धोती आवत है तो वह बाँटी जात है, कि एक ठो वह लेइहैं, तब की ये ले रही, तब की वह लेइहैं। हमें अकेले नाई देहे देत है केहू। हमहू सोआवा जानी थी, सुख करे जानी थे, हमहू आपन नींद पूर करे जानी थी ना। हमरो काल का तबीयत खराब रहे लगे तब का हुए? चुपे बैठा रहा, यह जूनी हमार वसरी ना, हम ना करबे। यह बात यह बड़की पतोहू के हम कह कह के मर गए कि तै सही राह चला कर ना, छोटकी बिगड़ जाए। वह भा, वह भा। अगर वो एक टाइम करत रही तो एक टाइम यहू करती, तब आराम से गाड़ी हमरे घर के चल जा। लेकिन ये आराम करे में बाजी, लड़कन का हॉस्टल पढ़ावत ये, मर्द का परदेस अपना सुख करत यहाँ, और पलवार में इनके केहू रही ना गा। हमरे ई समझ में ना आवत कि जे नीक है, उ नीक रहे, बेकार के देख के काहे बेकार हो जाए। बहुत बखानत इता रहू कि हमार छोटकी दुल्हनिया आई है, उ है, हम छोटकी दुल्हनिया ना होए, मुँह में जूठ न लागे। बनवावा ना छोटकी दुल्हनिया से, अब का होइगा? हमरे पीछे पड़िया, हम्मे देख देख के वह परेशानियाँ, फालतू का बकवास करत। अब एक काम कइला, दूनो जनी घर का टहल बाँटिला, हम ऐसा ना देखा चाहित, समझिउ कि नाय कि बैठी हम मुँह निहारत रही ही और तू दू जनी सोवत रहा, नींद आए नाय पूर। हम बाँटे ही अम्मा, हम बाँटे ही। सबेरे के कुली टहल हम करबे, अंगना दुआर तक हम बहारबे, पानी बनउबे, बनउबे, खवउबे, मजबे, धोउबे, तोहार गोड़ मूड़ करब। संझा के कुल ये करिहैं। जब ये घर के करिहैं, तो हम भैंस खवाए लेब, बांध लेब, छोड़ लेब, और जब हम करबे, तो ये छोड़ बांध लेइहैं। बस, एकरे आगे अब ना होए। कइ लेब रे, तोरे भरोसे ना जियन, आज ना आयन, 15 साल आयन, तहका आए आज 3 साल भा, तब बड़ी बनी यहाँ। देखत हा भइया, जैसे हमरे घर मा बिगड़ी बिगड़ा होत है, ऐसे दुनिया मा बहुत घर मा होत है। बड़कई का देख के छोटकई बिगड़ जात है। बड़कई समझावत रहन, नाय मानिस। हैं? का आपो सबके तरफ ऐसा कुछ है? अगर होए तो बताइए। वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिए। एक बात हम बताए देइत ही मलकिन, कान खोल के सुन ल्या। हमरे महतारी का ना कउनो दिक्कत भय, तो दूनो जनी का हम बक्सब ना लइ जाए, लइ जाए नैहरे छोड़ के अउबे। एका अच्छे से सुन ल्या तुहूँ अउ, समझियो, टहल बाँटा, घर बाँटा या कुछ बाँटा, जब हम दुइ भाई खर्चा नाई बाँटे ही, तो तू दुइ जनी टहल बाँटे वाली केउ ना होतू। ठीक है, आप सब बताइए वीडियो मा हमारी बात कैसी लगी आपको।